सभी से नमस्कार जी। हमारे गीत चैनल पर आपका स्वागत है। और हमारे यहाँ रस्में होती हैं कि पोखरा पे जाते हैं, तालाब पे जाते हैं, तेल पूजन के दिन या कोहबर के पूजा के दिन हम लोग ऐसे तो दौरी उठाते हैं, जिस दौरी में सामान रहता है, गौरी, गणेश, यही सब, तो वही उठा के पाँच जन उठाते हैं, तो एक जन के हाथ पे रखते हैं। तो जब उठाते हैं ना, तब के ये गीत है, मैं गाने जा रही हूँ। अच्छा लगे तो बताना। तो वो एक ही लाइन का है, लेकिन गाया ज़रूर जाता है, हर बार वही गाया जाता है। अरे अरे सगुनी, अरे अरे सगुनी, सगुनवा लिहले आव, अब तोहरे सगुनवा रे सगुनी होइहैं बियाह। अरे अरे सगुनी, अरे अरे सगुनी, सगुनवा लिहले आव, अब तोहरे सगुनवा रे सगुनी होइहैं विवाह। बस इतना सा ही रहता है, लेकिन हर बार गाया जाता है। जितनी बार उठाओ, मतलब उस डाले को, दौरी को, कुछ भी आप लोग बोलते हो, उतनी बार गाया जाता है। नमस्कार।